ललकी, अरे ओ ललकी, कहाँ हस रे? आव इधर आव। ललकी, अरे ओ ललकी, कहाँ मर गई? वही तो रही तू। अरे का हुआ बड़की जिज्जी, का हुआ है? अबही तो तू मिलके गई भई हुआ, का होइगा बा, बताओ तो। अरे हम ही कहन रे कि चल आज बहुत दिन बाद खेते घूमे आवा जाए और खेते से जौन है सकपहिता के नाई बथुई उथुई नोच लावा जाए, काहे से कि बथुइया इस साइड बहुत खेतवा में गेहुआ वाले, नहीं तो चार दिन बाद गेहुआ सींच जाए तो बथुई न खोटत बने। तो चलो बथुइया खोट लावा जाए। और जानते हो कि इस साइड ठंडी मौसम है और बथुई हुए और मुरई हुए और बढ़िया ताजा ताजा भात हुए, रोटी हुए तो खाए में मजा आए। तो चलो खेतवा की तरफ आज चला जाए, यही तोसे कहत हन हम। अरे दीदी, तू तो सही कहते हो बड़की दीदी, लेकिन चली तो हमरो मन है, लेकिन अबे हमार बूढ़ा आ जइहैं तो अब्बे चार बात हमका सुनइहैं। और वही अपना खाए पी के निकरी बाहर, कहूँ बैठ के पर पंचायत करत होइहैं। और वही थरिया लोटा कुछो मांजा नहीं न, मांज वांज दी तो चलित, और नहीं तो बूढ़ा आ जइहैं तो अब्बे हमें बहुत बरबरइहैं, यही ताई कहित हन। और हमरो मन है कि चली आज खेते पाते घूम आई, कहाँ तक यही घर में मरी हम। हे बूढ़ी न बूढ़ा, कौन का नहीं जनाते कि यही घर में कहाँ तक यहाँ ललकी रहे, और ललकी का और कौनो काम नहीं बाटे। आखिर कब्बो का घर द्वारे से बहिरो निकले के चाही और थोड़ा मन बहिल जाए, और यही घर में कहाँ तक घुटन भरी जीवन जीबू तू। और चलो जौन होए बूढ़ा सब निपट लेवे, हम तो अपने बूढ़ा के वही समझाए के आए हैं कि हम ज्यादा दिन घर में रह न पावे, काहे से हम खुले में पहले अपने ससुरे में रहत रहेन और घूमत रहेन, भैंस रही है, भैंस ले रहे बप्पा चार ठो रुका चरावत रहेन, तो हम तो भैया ना रह पावे घर में। और चलो तोरे बूढ़ा के अब्बे हम समझाए देबे, तो हमरे साथे चलो तो बस। अरे बड़की जिज्जी, हम तोहार बतिया मानित हन, चलित तो, लेकिन तोहरे बूढ़ा हमार बूढ़ा में बहुत अंतर है। भगवान न करे कि जस हमें बूढ़ा मिलाए, सबका मिलाए। ये बुढ़िया है कि हमारे एकदम वो है, का बताई का, मन का तो दबा दी, कहियो गोटे मरिन जाए बुढ़िया। ये बुढ़िया हमरे जीव का काल भय बाटे, ना कहूँ आवे के मिले, ना कहूँ जाए के मिले के बिना। बड़की जिज्जी, ई बताओ पहले कि दक्षिण वाले खेतवा में चलबू कि हुआँ डिहवा पे चलबू? अगर डिहवा पे चलत हो तो डिहवा नंगीचन खेत है, चलो तब तक घूम आई। वो बूढ़ा भाई थोड़ी देरी में वहीं पंचायत कइके, काहे से वो जहाँ बैठ जाती हैं, वो बतियाते हैं। तो चली तो डिहवा पर से घूम आओ जल्दी से। अगर दक्षिण टोला चलबू तो वो खेत तो भाई दूर ही है, हुआँ थोड़ा टाइम लागे। तो किधर चलबू बड़की जिज्जी, तो बताओ, अब चलब हम जरूर, चाहे हुए जवन आज। तू जिधर कहो ललका उधर ही चली, काहे से डिहो वाले खेत में बहुत बथुई बाटे और उधर दक्षिणो टोला में बहुत जौन खेतवा है वहू में बहुत बथुई बाटे। तो जौन कहो वहीं चली, और डिहो वाले चलते हैं तो ज्यादा ठीक रहा, तो आज जल्दी से कमाओ हो जाते, हुआँ जल्दी आ जावा जाते। और वैसे डिहो पर मुरई मिल जाए, और हुआँ से वैसे दुकनिया पर से हींगू ले लेबे, जौन समोखा दादा दुकनिया खोले हैं, हुआँ हींगू मिल जाए। तो जब बथुइया में हींग ऊंग पड़ जाते किंचा तनका एकदम अच्छे से, तो और स्वाद बढ़ जाते। तो चलो डिहो चली और जल्दी लौटी आवा जाए, और उधर सब सामानो मिल जाए। तो डिहो चलब सही रहे ललिका, का ललिका? हाँ मोटिका, जिज्जी, अरे हो मोटिका, तू हमरे घरे का करे आई सब काम हो जाए, तू आखिर आयु का करे हमरे घरे? लेकिन बड़की जिज्जी किंता जल्दी करो, नहीं तो हमार बुढ़िया अगर आए गए तो हमें जाए के ना मिले। अरे काहे नहीं अम्मा, हम कहेन कि चली किंचा ललकी से मिली आई, बहुत दिन होइगा मिले नहीं रहेन, और वैसे अम्मा को दर्शन के आई। काहे से तू ही ना कहवा बूढ़ा आई हो कि बहुत अच्छी हो, बाकी हमार बूढ़ा तो महा चिरकुट बूढ़ा है। और तू हम कहेन कि ललिका कस बूढ़ा मिल गई बाटी, बहुत सुंदर बूढ़ा बाटी तू अम्मा। हम चाहे जस होई, तुसे कौन मतलब है, बस ई है कि तू हमरे घरे आवा ना करो, काहे से कि एक जने का तू लड़ाए झगड़वाए के अलग करवाए दिहू, वही तो हमें छोड़िन दीन, वही हमार खाना पानी तक नहीं पूछते हैं, और एक जने के साथे हम रही तान कौन जतन, तू आए आए सिखे भरे के उन्हों को हमसे अलग करवाए देबू, तो हमार जिंदगी बेकार हो जाए। आखिर हमें फिर खाना पानी के दे, तू हमरे घरे आवा ना करो, तू ही ने सबका सिखे सिखे के फोर दिहू है, और आखिर में सबका अलगन कई दिहू है। नहीं अम्मा, ये सब हम नहीं करेंगे, अपने में सब कह लिया जाए। अरे आखिर अलग का करे हुआ अम्मा? चुप रहा भतार काटो, तुहिन सब ही आया घर में हमरे आग लगाई हुए। अब आज तू हमें अम्मा अम्मा करती हो। नहीं अम्मा, बड़की जिज्जी कुछ नहीं कही नहीं, वह तो हमसे बतलाए आई हैं और कहें कि चली अम्मा के दर्शन के आई हैं। और तब तक तोहूँ आई गई, अब तोहूँ बड़की जिज्जी मिल लियो। बड़की जिज्जी कुछ नहीं हमें वही तक बताई नहीं, बड़की जिज्जी बहुत अच्छी मनई है। आई राम हो, तब तो अपन काम कई लेंगे, कई लेंगे, सिखाई भरे दिन तू का। जब तू यस बात करियो तो हम तो समझ गए तू का अब सिखाई भरे ले गई भैया। अब जवन होए वही होए, एक जने के तो फोर ले गई, अलग होई गई, अब तोहूँ अलग होबू, हमें लागत है तोरे बतिये से हम पता लाग गए। अरे नहीं अम्मा, यकीन करो, हम अभी तक ललिका कुछ नहीं कहेन, ना कुछ बताएन। हम जौन कही मानो अम्मा, तो हमार बतिया थोड़ा माना तो करो। अच्छा तो तू ये बताओ, आयु का करे हमरे घरे है, तू अपन काम बताओ बस, हम फिर मान जावे। अरे अम्मा, हम एक ही तैयार है कि ललिका से कहेन कि चलो किंचा चली खेते पाते घूम आई, और खेते में शायद बहुत जौन है सब बथुई हुआ बाटे, बथुई नोच लावा जाए, सकपहिता बनावा जाए, नहीं तो चार दिन बाद खेतवा सींच जाए, फिर सकपहितवा ना बन पाए फिर खेतवा से। तो यही कही कही कि चलो बथुई उथुई नोच लाई, और बथुई हुए और दाल बढ़िया से बन जाए, ओके बाद भात गरम गरम और रोटी हुए, ओके साथे मुरई हुए, हरियर मिर्ची हुए, तो खाए में कितना आनंद आवत। हम तो पुरानी यही सब जनता है। और वही कहेन कि ललकी से चल तोहूँ घूम आओ खेते, और अब तू बुढ़ाए गए हो बूढ़ा माई, तू कहाँ जाबू? और बिना इका सब लाए तू खाई पिए ना पाबू। यही कहीं ललिका से आयन कहेन कि चलो खेतवा तनी घूमी आई, बथुइया उथुइया ले आई। का ललिका, ऐसा आए जस कहत है मोटका? हाँ अम्मा, सही है, मोटका जिज्जी सही कहत है, यही कहीं आई रही है। अब तू आए गई तो हम कहेन अम्मा आ जाए तो पूछ ली तो जाई, अब तू जस कहा वैसे करी हम। अच्छा जाओ, चले जाओ दोनों जनी, और पन्नी वन्नी ले लो भाई, जौन सब बथुइया खोटबू सब पैसा बना के पन्नी में रखियो, और ज्यादा देर न लगायो, जल्दी आ जाओ, नहीं तो उन्हों ऑफिस से आवत होइहैं काम वाम करके, तो फिर जल्दी थोड़ा आयो। जाओ दोनों जनी चली जाओ, जाओ, जाओ।